गुरुजी, एक ठे शायरी याद है, सुनाई? अरे सुनाइ देते, एकदम बढ़िया वाली होई तो। बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, गुरुजी के मारो, मैडम जी के बचाओ। वाह श्यामुआ, बहुत मस्त शायरी सुनाया। 3 महीना से माँ, अम्मी, पापा यहाँ न लड्डू लावता, न मिठाई लावता। आज 15 अगस्त है, चली मिठाई उठाई मिले, बढ़िया खाए खाए। देखी झंडवा कहाँ रखे। तिरंगा उरंगा लाई ले, चली गौनक लौंडोक बोलाइ ली, सब मिली की। मामा, चलबे स्कूलवा? हाँ भैया। आज 15 अगस्त है, स्कूलवा कहाँ थे? आज 15 अगस्त है? हाँ। हम तो जनते ना रहे। कबो स्कूले जाबे तब तो जनबे। हम तो तीसरी फेल सतवां पास रहे हैं। हाँ? तीसरी फेल सतवां पास रहे हैं। मामा, हम चलते, तू आया। काका, हम तोहका पकड़े भैया। चला स्कूल, हम पीछे पीछे आ जा, लड्डू खाए टाइम। ठीक है, हम जाते ही। हमर भारत तिरंगा के शान है। साले दोपहर होइ गए, सब सारा देश जाग गावे, तू सोता है। आज 15 अगस्त है, चल जल्दी से। का हो बे? तैयार है जल्दी से। 15 अगस्त है? और का, फूल उल तोड़ा ही नहीं है कि कुछ ना सोता है, तोड़े। पसरा सोता आराम से, कौन दिक्कत है? फूल तोड़ के आओ, फूल तोड़। कहाँ पेड़वा बा? राय दे, फूल तोड़ेगा, दोपहर होइ गया, जा तैयार होइ गया बा। निकरबी तीन नचबी का स्कूलवा में? रुका भैया, आवत ही। चला। कुछ लइ ले, लड्डू उड्डू रखे का है। रुका, लावत ही। चला। ए ठे लड्डू पाइहे तो ना, पूरा परिवारवा भर के लइबे का है? नहीं। ओका धइ के आओ। चला भैया। चला। फूलझड़ी और कमली के घर ही पड़ा, चल बोलाइ ली जा। बोला, बोला, बोला। फूलझड़ी, कमली, चल स्कूल में लड्डू मिले आज। हाँ, चलत ही। चल जल्दी। चला, आवत ही। ए बे, हे का लड्डू लेबी ते? पाँच ठी। हम तो 10 ठी लेब। हाँ, सारे हाँ, हाँ, हाँ। चल फुलझड़ी, अरे आवत यहाँ नचिए, खूब मजा आए। एक से कमरिया लचकावत मजा आवे। गुरुजी, 45 अगस्त का नमस्ते। नमस्ते, नमस्ते। किस बे 45 अगस्त के नाम बोले लागी? गुरुजी। अब के तीन लड्डू लेबे का? हाँ। सारे 15 तिया 45, तबे जोड़ के बैठे यार तू सब। हाँ गुरुजी। अरे मास्टर के दिमाग है बेटा, अबे तू पढ़ा हमसे। 15 अगस्त आज 15 अगस्त रहे, 45 अगस्त न हुई। आए, चला बैठा बहन, कुछ सुनौबिया तो इनाम उनाम बहुत लाई, मिठाई लाई। पहले हमको दिखावा मिठाई, मिठाई दिखावा। यहाँ आवा, आवा दिखाई। बढ़िया ही है, पर मारा भाग दे। अरे नमो गुरुजी गिरा देता है, हमको सबका का देबे यार? चाहिए यार, दलित लड़कियां सारे जेठ हमरे स्कूल में पढ़ा था सारे। एक दाइन दे। बैठ चल। बैठ। बैठ। अरे हे समूह। हाँ। फूलझड़ी और कमली कब आई है? आवत नहीं, उनके बुलाए रहे। उन्हीं सब डांस हुए करी। कहीं नहीं आवत तो ये बाय। तैयार होत रही, लाली लिपस्टिक लगावत रही। और का तू लगेगा सारे? आ सके जौन 100 रुपया सारे तू बियाह में नाच लेबे, लेकिन कबो 15 अगस्त के दिन ना नचे। अरे गुरुजी नाचिन दी। हम कब्बे सुनाब गुरुजी, कब? अरे अब सबके सुनाई थे, चला आवे थे फूलझड़ी कमली का। गुरुजी झंडवा लाई लगाई ले। हाँ लाओ। ले, लगाई ले। उआ तू ना लगा पाउबे, तोरे दम ना आइबा। चल जा बैठ, बैठ। अच्छा, हमें सब दिन कह जा। जाई बलाए लाई कहा। अरे आवत हुई है, बहुत लल्ला बात है लड़की के बुलावे में, हाँ? हाँ, गुरुजी। गुरुजी, good morning. Good morning, good morning. और फुलझड़ी, इतना देर होइ गया, देखा था सब लड़के बैठा तोरे इंतजार में नाचे खाती। कहाँ रहू अबले? साजत रहे गुरुजी घरा। चला बैठा बेटी यहीं, अब हम सबका नचावा दे। गुरुजी देखा चकोटी काटत हैं। भाई हो कंटाप मारो श्याम तो का ना, ये करे आवत है, हाँ? ना है गुरुजी। चलाओ। क्या करे आए? चल एक ठे कविता सुनाओ, हियाँ आओ। आओ। ला, कौनो याद है कविता उविता? मछली। कि भैंसे चराया है जिंदगी भर? सुनाई गुरुजी। सुनावा। मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ डर जाएगी, बाहर निकाल मर जाएगी। यहाँ आवा। का बा गुरुजी? अबे तक तोहका मछली जल के रानी तक याद है? हम तो दुनिया देखा था कहाँ धरती से आसमान में पहुँच गए। अबे तोहका मछली जल की रानी है। हम तो कहे गुरुजी आशीर्वाद दे जाता तो तू हमका जड़ दे एक घंटा। अब तोरे पे और जड़ी। ओका याद आ, ओका बोला। ये आजाद भय होई के सारे कितना साल, लेकिन तोहका सबका अबे कुछ ना याद भा। ओका याद आ, ओका बोला, वो बहुत तगड़ा गाई। कौनो भोजपुरी सुनाई दे। अरे ड्रास्टिक गीत वो सुनाई दे। ना याद आ गुरुजी, का सुनाई दी? भाई एक टाठी भात खाए खुद खाई लेबे। अरे तू तो मजे आवत है। दुइयो ना मिले ना गइबे तो। कैसे ना मिले? मिले, सरकारी स्कूल है। सरकारी स्कूल है, लड्डुइया सरकारी ना बा। वो सरकारी है, सरकारी में पैसा ला लाया ओकर। सरकारी पैसा के ना बाटा ई। लड्डू मिले ना, तू गाए ना, ना। जा याद करा, फिर धोखा पलाई जा। ना गुरुजी, हम ले बिना लड्डू ले, हम ले। सुनते ना एक आखर। माइक धर। हाँ तो बच्चों, जैसा कि श्यामू ने सुनाया, मछली जल की रानी है, लेकिन सुना नहीं पाए। अब आएंगे हमारे अगले होनहार बच्चे, आदर्श। यस सर, आ रहे हैं। आओ बेटा। यस सर। ले बेटवा, माइक में गावा जौन तोका याद होई बढ़िया। गाई? हाँ। जन गण मन अधिनायक नहीं, खलनायक हूँ मैं। यहाँ आवा। कहा बबुओ कबो खलनायक बना रहे, तू ही ना आएंगे खलनायक वाला गाना गावे। कौनो बढ़िया तोका सबका ना याद बा। गुरुजी गाई? हाँ, गावा। कमर कल धनिया, कमर कल धनिया। आ जा बेचि आवा दुई बोरी धनिया। गुरुजी, दो बोरी धनिया ना हो तो दूसरा गाना चलते सुनाओ। अरे दूसरे गाना सुनाओ कोनो बढ़िया यार, 15 अगस्त आटे। ठीक है, सुनाई गुरुजी? हाँ। छत पे सोया था बहनोई, घुचुक, घुचुक, घुचुक। सारे घुचुक घुचुक का गो पड़े कि घुचुके घुचुक होई रे। गुरुजी बिगड़े ना, फिर से एक और सुनावत ही। सुनाओ। छत पे सोया था बहनोई, मैं तो तने समझ के सो गई। घुचुक, घुचुक, घुचुक। सारे जब से छोट छोट लड़कियां बराती जाए लागेन, तब से भोजपुरी गाना घुचुक, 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 घुचुक। ये कौनो राष्ट्रीय गीत सुनावा यार, आज 15 अगस्त आटे। गुरु सुनात मारे एक तमाचा हियाँ लाल होइ गया। अब तू खलनायक गावत, कनी कहाँ कहाँ खलनायक चला आया है। कौनो बढ़िया गाना सुनाए दे यार, राष्ट्रीय गीत आटे। आज भैया इतना राष्ट्रीय गीत सुना सकत है। गुरुजी ना याद है। वाह, ओका सारे के याद आवा, देखा वा, वाह बैठा वा। आए, चला आवे, अर्पित आवे, अगले कलाकार। अर्पित आवे, अपनी गीत प्रस्तुत करें। अरे अर्पित, कुछ याद के का है? यस सर। ला सुनावा कौनो बढ़िया गीत। हरी हरी खेत में चाबी पड़ी है, हरी हरी खेत में चाबी पड़ी है, पर्दा हटा के देखा गुरुजी चड्ढी फटी है। वाह, वाह, सारे लड़कियन की चेक करें, सारे गुरुजी चड्ढी फटी है, गुरुजी झुमका गिरा है, का का गाय देता, सारे कुछ ना याद बा। चला फुलझड़ी तू आवा, अब की सुनावा कौनो। हाँ गुरुजी, उनका से बुलाला, हमार मन कहा कहा। अरे तो बहन जोन जोन गोदा तू भरे गिरे ना, 15 अगस्त के कबो जिंदगी में हो गया ना। गुरुजी कौन लड्डू ये लाए? अरे, ये मोतीचूर वाला लड्डू लाया। अब गुरुजी इनका दोनों जन। चला फुलझड़ी बिटिया आवा गावा। हाँ गुरुजी, ये हम चाहते रहे, हमारा एकदम दिल खुश कर दिया। जा दोनों जन नाचा, जा। जल्दी जा। जा। ए जाबू। अरे अबू बिटिया, कुछ गउबू अबू? आवत है गुरुजी। ला, गावा। साजी गाई? हाँ, गावा। धीरे धीरे बीत गए गाँव की सवनवा। बा, कब फुलझड़ी हमार अबे गवनवे ना आया, तू सवनवा वाला गाना गावत है। कौनो मन भावन वाला डांस वांस कइके देखावत रख के मन उभरे। गुरुजी, का रोग लगे, कौन उल्टा सीधा बोलत है? अरे, सारे में बैल हन, ये खेते में हरो न जोत पइहैं, आवे वाले समय जौन सहूर बा सारे के। कतो मछली जल की गावत हाँ, कतो एक जने धनिया लइ जात हाँ, दुई बोरी बेचे। बहुत बढ़िया गाए है बिटिया फुलझड़ी। कौनो दूसर गाय दे कोठी और। सर जी, याद है। गाय दे बिटिया। गाय दी? हाँ। चला सर जी, गा देत है फिर। पतली कमरिया बोले हाय हाय हाय। स्कूल में चार लड्डू मिले, होय होय होय। सारे जैसे खेत भरे लागा, बकुलक निगाह वही किरौना पर रहत है, वैसे तहा सबके निगाह 15 अगस्त के दिन लड्डू पा है सारे। इतना दरिद्र लड़कियां आई यहाँ हमारे स्कूल में, हम ना जानत रहे साले। दलिद्र ना गुरुजी, महादलिद्र है। अरे महादलिद्र है ये, हम कहाँ तो दलिद्र कहत है। शैतान गई, पैसो बरात, वैसे वहाँ सबके लड्डुइया बरात है। का खातिर बताओ, फीसिया दई दा महीनवा पे 500 रुपया। अरे पगला, तेनहन सरकारी स्कूल में पढ़ते तो कहाँ पैसा लागे था? लागत गुरुजी, लागत है, कपिया देना था दीदी। कहते ना तोहरे पूरा परिवार खर्चवा गुरुजी चलावे और सरकारे चलावे। हाँ गुरुजी, सही बात है। कहते हैं, अरे। चल ठीक बा, बैठ। हाँ। गुरुजी, हम कब्बे से गावत ही, कमली वाला है ले। आ बिट्टी कमली, तू गाइ ले। ले कमली। गुरुजी बदनाम हुए मैडम के चक्कर में। अरे बिटिया, का हमका परेशान करे यहाँ? कौनो बढ़िया से गाय दे तू। और कौन गाई सर? ये एक ठे गाना याद है। चला ठीक बा। गुरुजी, डांस वाला करउबे? हाँ, डांसवा करा दे। लावा हम गाई तो तू सब डांस करा। हाँ, चला गाओ गुरुजी। चला बिटिया नाचा। चला गुरुजी। मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, जहाँ कदम कदम पर फूल खिले और नाचे हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती। बहुत बढ़िया नाच रही हो। अरे सारे लड्डू, ये खबे तलियो बजउब्या। गुरुजी, कौनो भोजपुरी गाना गाए द्या। भोजपुरी? हाँ। चला, हमहू सोच रहे कब तक भोजपुरी गाई। हाँ, चला गुरुजी गावा, नाची। गाय देता तो एकदम गाय देता रे, गुरुजी बताइए। चला ठीक है, चला गावत है, चला नाचा। चला गुरुजी। चला। लवंडिया लंदन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे। रुका, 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 हमार बलिए गिर गए। बलियो तोहार गिर गया यही में। चला सब केहू गावा। चला फिर से। हाँ। लवंडिया लंदन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे। अरे बेहुदा, उठ। अरे गुरुजी नाच ले यही। अब इन्हें बुला ले, बरदहन का सालिन का को मिले। हाँ, बुलावत है। चलो समझाओ, कौनो सुनाओ फिर से, कह रहे याद करेक ना। जाओ तुम। जल्दी देखो, बोर्ड बनावत है वो। बैठ के पहले। अनवादी ना करा कर स्कूल में। आज 15 अगस्त था, छोड़ देता ही। कल हो गया ना तो यहीं घसियाओ पूरा मैदानवा में। अरे गुरुजी, जब साइकिल के ताले की भाग ना, घसिया ने कोई बजान ले। हाँ गुरुजी, पंचरो कही दे, पंचरो कही दे, ये तो मारे। चुप एकदम, बैठ। गुरुजी, एक ठे शायरी याद है, सुनाई? अरे सुना देते, एकदम बढ़िया वाली होई तो। बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, गुरुजी के मारो, मैडम जी के बचाओ। ऐसा हुआ, बहुत मस्त शायरी सुनाया। अरे सारे मैडम जी के बारे में सोच गया, हमरो बारे में सोच लिया कुछ। का बस बैठा है, लड्डू वड्डू देते ना बाटा, तोरे बारे में का सोची? अरे ता सबके निगाह वही लड्डू पे है। चला भाई बाँट दे, आधा घंटा और सबर कइ लिया। आधा घंटा ना, भाई एक आध ठे दे, रच के मुँह ना मीठ। चल बैठ। चलो हमारे स्कूल के दलिद्र बच्चों, खड़े हो जाओ, आप सभी को इनाम और लड्डू मिलने चल रहा है। चला लाइन से पहले खड़ा हो। रुक जा। लड़कियां ना आगे, तुम लोग पीछे रहोगी। ला बिटिया फुलझड़ी, एक ठे बोतल ला, ला लड्डू ला, जा। ला, लड्डू ला, जा। गुरुजी, हमका दे दीजिए गत्तवा है। गत्तवा नहीं, मैं सब दे दे, ला। हाँ, और है, ला। इन दे दा। हाथ में रोक। ला। गोड़वा छुई ली। ला। गुरुजी, हमका गिफ्ट दे दे, ठीक और दे दे लड्डुइया। चल। दे दे गुरुजी। हट। गिफ्ट। बस गुरुजी, थोड़ा ही के। हाँ, चला। जा। मार जेमटरी है गुरुजी। लड़किया लागा जेमटरी लेवे आवे ता। गुरुजी इतना तगड़ी तगड़ी शायरी सुनाए तोरे ऊपर, मैडम जी के ऊपर। जेमटरी दे बस हमका, अदर सोच दे दे, हमका ना देता दे हाली से। अब जेमटरी उमटरी तोका ना मिले, चला। ना देबे? नाही। अब से नमोए कटा ले। चल ठीक है, कटा ले, चल। हाँ तो बच्चों, हमारे स्कूल के सभी होनहार बच्चों को इनाम और लड्डू मिल चुका है। चली देखी, हमार लड़कवे पता ना कानी कहाँ रहियन। लागत है ज्यादा लड्डू ना पाइए, जाई टेकवा के लइका। इतना देरी से बैठाए रहन मास्टरवा, न लड्डू दी हमका, जिमटरियो ना दी, तू तो जिमटरी पाए है। हमका तो मिठाइयो जिमटरियो दोनों दीस है। हाँ। हम अच्छा गाना गाए ना, तू गाए ना पावत रहा। हम गाए, उ सा मास्टरवा हरामी बा। बड़ा हरामी रहना है। का रे साले, तेने सबेरे से निकला है, 15 अगस्त के लड्डुइये कहाँ होइगे? खा लीन जिमटरिया बेच के तो कहीं ना बीड़ी दुइ बंडल लाए। अरे सही। ऐसे पूछा। हमका मास्टर कुछ देवे ना करन, वह लड्डू दे दे यहाँ। केस बेटवा दुइ लड्डू? बाबू, एक ठी तोरे ताईं लावत रहे, एक ठी अपने ताईं। तो? तो बिचवा में मारे बहुत तेज भूख लाग रही, हम खा लिए सारे। बड़ा हा है बाबू, देखे, हमारा लड्डू ये छोड़ के खा ली ससा। झूठ बोलता, दुइ ठी ना खाए बा, चार ठी खाए बा। का बे साले? हाँ बाबू, बहुत तेज भूख लाग रही। जब तो बेटवा कहे घरा खानवा खाई जा, तब तो कहा सारा स्कूल में लड्डू बटे, आज भंडारा अटे। अरे गुरुजी देत रहे ना, गुरुजी बहुत लड़के आइ रहे ना, दू दू ठी तौन दे लागी। कम से कम 200 लड़के आ रहे हैं बाबू। चला, वो सब ठीक है, लेकिन तू सब हियाँ का करे बैठा है? बाबू जानता है, लड़कियन के बोतल दे सारा, एका जिमटरी दे, हमका कुछ ना दे, दुए दुइ ठी लड्डू दे भगा दी सा। तो साले वैसे करन करे होबे कमोए। ए, ऐसे करता, नी, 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 का, नी, का करत रहन, मान जान, हम सुधर गए हैं। उ बाबू गाना गाए, एक ठी शायरी सुनाए, तबो ना दी। शायरी वायरी ना सुना पाए, हम सुना, हमको अच्छा अच्छा चीज दीस है। देखा, ऐसे सीखा छोटका से। अच्छा बेटवा, कौन शायरी सुनाए रहा? बाबू, ये वाला सुनाई, तोका सुनाई दी? हाँ, सुनाओ। बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, गुरुजी के मार के मैडम जी के बचाओ, ये वाला सुनाए रहे। तो साले गुरुजी के बेइज्जती करबे, गुरुजी तोका दुई लड्डू न दीहे, का 10 लड्डू दीहे? हम अच्छा सुना रहे हैं। जब चला आया तो कब्बे से का करे हियाँ बैठा है? बाबू, हियाँ हवा लागत रहे, थोड़े से बैठ गए। चला ठीक है, चला अब अगले 26 जनवरी के आया ना, लड्डू दे के नाने तो। हम जाबे। कैसे जाबे तू? अगली बार जाबे। चार चक्का ला जाबे, तू खरीदबे करबे? देखा ता एक 62 साल में पहिने ता, तू कहता चार चक्का खरीदा? अब का खरीदबे ना? हट। चलो ना खरीद। हेलो दोस्तों, हमारा वीडियो पसंद आया हो तो प्लीज हमारे चैनल को सब्सक्राइब करें, कमेंट भी करें, लाइक भी करना और ज्यादा से ज्यादा शेयर करें भाई लोग। शेयर जरूर करें भाई लोग, प्लीज।